देखता भैया बाबू लोगन, सब गांव के मनई आपन काटे पीटे में लाग गए हैं, और हमरे घर के लोगन अबहीं सोई के नाय उठे हैं। हमरे घर के मेहररुअन का ना कौनो फिकर नाय हुए, का काटे का है, का पीटे का है, किंचा देख सेख ले। खाए ले हैं दर्जना भर, और जाइए वही मोबाइल लेके देखे में रील। वही तार काटी वही बनाए खाए के, और बढ़िया आपन टांग पसार पसार कौनो बिंदी टुकली लगावे में जुटियान रहे, तो कौनो रील बनावे में जुटियान रहे। तो भैया बाबू लोगन, आज पूछी सूछी कि गेहूं कटे के ऐसने परा परा खराब हो जाई। सबके कौनो चिंता ही चिंता नाई ना कि कुछ कटिया बिनिया होए कि ना होए। आज पूछी कटिया सटिया होए कि ऐसने रह जाई। बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता, बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता, ए गोरा गोरा मुखड़ा अच्छा नहीं लगता, ए गोरा गोरा मुखड़ा अच्छा नहीं लगता। हाँ? अब का बताई भैया बाबू लोगन, का बताई? दिन होई गवा है, बार बार नहीं धोवा रहा, आज बढ़िया बार बार धोए के झारा पोछा। अलाव किंचा मेकअप कइ लिया तो किंचा। महीना में दुई दाईं तो भैया बाबू लोगन फेशियल करा जाए, फेशियल। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। सैया हमार आँख मारिन फोटा गवा चश्मा। सैया हमार आँख मारिन फोटा गवा चश्मा। हाँ? अरे चोचवा रंग गवा है तो किंचा खेतवा की तरफ ध्यान दे लियो। हमार बैठा चोचवा रगड़ा करत हो। ये भतार काटी तो हमार मेकअपो करावे भारू कइ दिहा। चक्कर में तो हमार मेकअपो नहीं हुआ है। अब अम्मा का कहती हो? अरे देखत हो हमरे मुँह में झुर्री का पड़ गए है। अम्मा पैसा वैसा दे देती, फेशियल वेशियल करवाए आई। अरे अम्मा पैसा किंची से दे देती ना तो ब्यूटी पार्लर में जाए के बढ़िया क्रीम श्रीम ले आई तो बढ़िया अपन तरफ मस्त करेगा। हाँ, सासू अम्मा सब ही चमकत है, बढ़िया मेकअप सेकअप करके हमहू किंचा चमक जाए। बस, बस मटका ना, तू तो भाई मेकअप अवे करो, मेकअप अवे, चचवे रंगो आप। धंधा तुमसे हुए के नहीं ना, बस तू जाओ ब्यूटी पार्लर में चली जाओ, वहाँ फेशियल कराया, नहीं चचवा रंगो। खत यहाँ की पूरा गांव आपन आपन सरसों काटे में जुटियान है, तो इनहू के जुटिया के चाही, पर यहाँ बैठ के मेकअप, मेकअप करे यहाँ। अरे अम्मा तो ट्रैक्टर से कटवा लेते, ट्रैक्टर से। तो क्या हम मोटकनो, टोला पड़ोस में अपना जितना मनई है, सबके यहाँ कटिया पटिया के पड़िया है। पता ये जात यहाँ कटिया बिनिया करे। ए रे मोटकनो, हमार बात तो कान खोल के सुन ले। बोले, बोले सासू अम्मा। सबेरे 6 बजे उठ जाई, गेहूं काटे चले का है। ठीक है सासू अम्मा, ठीक है। जाई दिया है, हंसिया वसिया के इंतजाम कर ली दिया है और सबेरे 6 बजे उठ के चल दी। दिन में बहुत घाम हो जात है ना, तो जल्दी ठंडा ठंडा कटिया बिनिया करके वो चला आवा जाए। अरे अम्मा, तू चिंता काहे करे है? अतना तेज गेहूं काटब कि टोला पड़ोसी दंग रह जाइए, दंग। ठीक है, हम जाए के मंझिलके को बोल देते हैं, छोटके को बोल देते हैं। ठीक है अम्मा, ठीक है, बोल दियो। देखा बड़न चौक, ये हमका बतावे कि चले सबेरे गेहूं कटावे। हम महंग महंग जाए के महीना में दो दाईं फेशियल करवाई थे। जावे गेहूं कटावे, हमार स्किन करिया पड़ जाई। तो बहाना बना लिए बुढ़न चौका, हम ना जावे गेहूं सोहूं कटावे, छोटकी मंझिलके के भेज दिया भाई। बड़े दिन होइगा भाई बाबू लोगन को रीलिया नाई बनावा, आज एक ठो रीलिया बना ली बढ़िया तो। ए बाबू लोगन, पार्ट 1 यहीं तक रहा। पार्ट 2 देख सकता है नीचे, पार्ट 2 कमेंट जरूर करिए। तो ये बाबू लोगन, वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताइए। वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक, चैनल पर नए चैनल को सब्सक्राइब, वीडियो को शेयर जरूर कर दिए भाई बाबू लोगन।